नमस्ते, हम हन भानु भैया और आप सभे देख रहे हैं अवधी बानी। आज अवधी बानी के मेहमान बानी के एपिसोड मा हमरे सबके साथ मा हैं भैया शिवशरण सिंह जी। भैया शिवशरण सिंह जी उत्तर प्रदेश मान्यता प्राप्त पत्रकार एसोसिएशन के सचिव हैं और अवधी भाषा, अवधी संस्कृति के जानकार हैं। यही का आगे बढ़ावे मा आपके हमेशा योगदान रहा है। अब बात कीन जाए भैया शिवशरण सिंह जी से और जाना जाए अवधी के बारे मा उनके राय। शिवशरण सिंह है और हम लखनऊ जिले में यहाँ रहित हैं और यू अवध है। अवध का राजधानी लखनऊ रही। लखनऊ में रहे, नवाबन बात कर लो चाहे जेकी बात कर लो, आज जो है अन्य औरी जितनी भाषा हैं वो तो खूब बढ़त जा रही। और हमारे देखो, दूसर बहिन हमारे भोजपुरी है और भोजपुरी लगाए के बिहार और पूर्वी उत्तर प्रदेश के बढ़ के पूरे देश में फैल गए हैं। और वही के लिए फिल्मी दुनिया भी अलग हो गए। जी। लेकिन हमरे अवधी में कुछ नहीं हो रहा है। यूँ काहे नहीं हो रहा है? राजधानी उत्तर प्रदेश के रहे लखनऊ और जो अवध है, अवध के नवाब, सब कुछ अवध का है। हमारे निशान ले हैं, ये दुई मछली देख रहे हो, देखो ये प्रेस क्लब है, अवधी है, ये हमारे अवध के निशानी है। और ई निशानी के यहाँ फायदा हमका नहीं मिल रहा। हमारे यहाँ उत्तर प्रदेश सरकार हमरी मछली इस्तेमाल कर रही है, ठीक, और लेकिन हमरी भाषा के, अवधी के यार कोई काम नहीं कर रही। सरकार से का अपील करा चाहत हैं आप? सरकार से हम यूँ चाहते हैं कि अवधी भाषा का यार वैसे बनावे जैसे हिंदी संस्थान बनाया हो। जी। हमरे अवधी भाषा का विकास कैसे होए, उसके लिए बोर्ड बनाओ, उसके लिए व्यवस्था करो, एक मुख्यालय बनाओ, उस लाइब्रेरी बनाओ, न है कोरोना काल खत्म हो जाए तो उसके बाद इकट्ठा करो सब, जितने विधायक हैं हमारे, लखनऊ के सांसद हैं, देखो राजनाथ सिंह, आज अटल जी होती तो उनते कही तो थोड़ा जल्दी सुनवाई हो जात। जी। अब देखो, राजनाथ जी अब की आवे दो, अब की उनकी घेराबंदी अवधी के मामले में की नहीं, तो कुछ दबाव डालो मुख्यमंत्री पर, कुछ करें। जी। कैसे काम चली? बहुत बहुत धन्यवाद आपके, बहुत बहुत धन्यवाद। आप बहुत महत्वपूर्ण जानकारी साझा की हो। उम्मीद है कि यह वीडियो शासन स्तर तक का पहुँचे और उनका अवधी भाषा, अवधी संस्कृति का आगे बढ़ावे खातिर कुछ ठोस कदम लिए का प्रेरित करे। तो भैया, आप सबका यह वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। और अगर अभी चैनल का सब्सक्राइब न किए हो तो नीचे सब्सक्राइब के ऑप्शन है, सब्सक्राइब कर लीन जाए। अवधी बानी लगभग लगभग सभै सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर उपलब्ध है, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम के साथ साथ यूट्यूब पर भी उपलब्ध है। अपन प्यार, मोहब्बत, आशीर्वाद ऐसे बनाए रखा जाए। इजाजत दीन जाए अवधी बानी से भानु भैया का। जय राम जी की।